बाजत है। हाँ, बताओ। जीजा, पाँय लागी। अरे, काहे मने चला गयो रिसियाइ के, बतइबो नाई किहो, हैं, कि हम घर का जाइत है। अरे, नहीं तो घरा तक हम लरिकवन से कहि के कोही से छोड़वाइ न देइत। मने तुहैं दादा अइसे चाही कि बिना बताए चुप्पे भागि जाई, कोही से नाव तक नाई लिहो। या तनी के बताए देतू कि हाँ जाइत है, तो वो बात कुछ और रहा, तो तू चुप्पे जौन है भागि लिहो। देखो, जरे देही पर हमरे चून न लगाओ सार, हम जलजलाने बैठ हन। अरे काहे का, का होइगा, कुछ बताइहो? तू तो जुरते मारे रिसियाइन तू जा। सार लइका नाई, कुकरी के मुँह पैदा किहो है दादा। कलजुगहा सारन का का कही इनका, तोहरे लरिकन का। ए, मने का होइगा आखिर जीजा, का होइगा? हम जानिन नहीं पावा। अरे मने अब का बताई, मने तोहार बाप ससुर हमार बासी खवाई ब्याहे मा साइकिल दिहिन रहा। वह साइकिलिया हमार हाथ गोड़ रहा, ई जान लियो कि वो हमरे ब्याहे का एक निशानी रहा, निशानी। हाँ, हाँ जीजा, रहा तो निशानी, वो देखित है कि बीसन साल से वह। हाँ, बताओ फिर आखिर भवा का? अरे बताई का, अब का बताई दे? 10 ठौरे लरिकन मइहाँ अब हम ई का बताई कि ओके सारे के का नाव रहा। अरे वो लम्बुड़ीवा लरिकवा दुपहरिया मइहाँ दादा, घरा भरे लरिकवन का बलाए लइके गवा हुआ गउँवा मइहाँ पता नहीं कहाँ हियरा ढूँढ़त कबाड़ी वालन से साइकिलिया हमार बदल तरबूज खाए लिहिस दादा वो। तब तो ई बहुत गलत किहिस रे। कहाँ है रे ऊ, कहाँ लम्बोरिवा लरिकवा, कहाँ है? तनिक ओका बलाओ। आखिर है कहाँ दादा? ई मने जीजा के साइकिलिया बेचि खाए लिहिस, या तो बड़ चपराहा पैदा होइगा दादा। अरे का बलइहो, आखिर तरबूज बदल खाए लिहिस तो का होइ गवा? अब वो तरबूजे के खातिर हम लरिकवा के यहाँ फांसी दे देबे? ई बताओ, आज तक ये आए और सब लरिकिया लाइन लगाए के दौड़त है कि फूफा आए, फूफा आए, फूफा आए। और फूफा कब्भो एक्को कुछु खुखलू बतासो नाई लइके आए कि सब लरिके दौड़त हैं, उनके हाथे पर तनिक एक धई तो देई। तो जनते हो आजकल के लरिके सब कतना चपरुआ होइ गया है, तो बेच खाए लिहिन तो अब का करी, यही खातिर तो बेचिन डारिन सब। हाय ए भगवान, अरे एक घोर कलजुग लागि गवा दादा। ये सामने परत हैं तो ये 5 हाथ के लंबा घूंघट काढ़ के हमरे आगे निकली हैं, बैठी हैं, बोलब तो बड़ी दूरी। और फोनवा मइहाँ देखो दादा, ये कौन मेर के कटर कटर फटर फटर बतुआती हैं। दादा रे दादा, अब जानि लियो ई घोर कलजुग लागि गवा। काहे न बतुआई जीजा, आखिर तू अभी वह पुरानन जमाना वाला सब ढर्रा पकड़े हो। कमात धमात अतरा हो, लेकिन ऐसे खाली हाथ झरिहौते चल देत हो। आज तक कब्भो नहीं सोच्यो अपने मन से कि कुछ लइके आई। और वह पुराने जमाने के साइकिल दादा तुहें पच्चीसन साल से देखित है, वह पेरत पेरत दुनिया मोटरसाइकिल चलावत है, लेकिन तू वह साइकिल लेके आवत हो, तो उठाए लिहिन सब ठीक भवा। ठीक भवा, बेच डारिन, हम तो मनावत हैं कि हाँ, ये मोरा हवे, कब्भो नहीं कब्भो साइकिलिया तोहर बेच डारे तो बहुत बढ़िया होइ जाए। तक बेच खाई गए। दादा रे दादा। ठीक भवा जीजा, बेच खाए लिहिन साइकिलिया तुहार। हमहूँ देखत तहन तुहार पच्चीसन साल से वह घिर्रा करत रहो, जहाँ देखो तहाँ। तो ये लरिकवन के रे शरम नहीं लागत रहा, तो खड़भड़ खड़भड़ लइके साइकिल पहुँचत रहो। तो यही से सब बेच डारिन, बढ़िया किहिन सब।